चली काम धंधा कइ लेई। पता नाहीं भइया वहीं कहिया खिचड़िया लेके अइहैं। माई देखा कहिया पहुँचवावत है खिचड़ी, सबके खिचड़ी आइ गई यारी परोसे। अबहीं हमरे नाहीं आई बाटे। लड़कन हमार पूछत हन, "मम्मी, मम्मा कहिया अइहैं लेके, कहिया अइहैं लेके?" केकर फोन आइ जात तब तक खलियाइ गन लागत है। हेलो, हाँ का हो? अउर ठीक बाटा? चला ठीक रहे के चाहे। हाँ, अपनौ ठीक बाटे। का भा? बजारे काउ करे चली जाई हम एतना ठंडी पाला में? पैसा निकाले? पैसा का करबो निकाल के? खिचड़ी? खिचड़ी उचड़ी सब केहू के जाए ना। हाँ, नाहीं खिचड़ी उचड़ी केहू के ना जाए, पैसा वैसा हम जाबो ना निकाले, बताइ देत हई। कह दा पैसा केहू कहा है, अगर पूछे ना, कह दा हमार पगार नाहीं भा बाटे। काहे के का? खिचड़ी हर साल हमहीं देई, तोहहीं देबा? तोहरे बहिन होई और उनकर बहिन नाहीं बाटिन, उनकर ननद नाहीं बाटिन? खिचड़ी में केतनो नाहीं 5000 रुपये लागत है, हर साल हमहीं देइत है। और वो हक हिस्सा बटाए के आधा आधा ले लिहन, चूल्ही अलगे बार लिहन है, और ननदिन से कौनो मतलब नाहीं बाटे। काहे के हमहू ना देबै अब, ओनहू एक साल दे, एक साल हम दे, एक साल ओ दे, तबै देब, नहीं ना देबै। ना जाब पैसा निकाले हम। और देबै अगर नाम लेहा तू खिचड़ी देबै के, तो देखा तोहे कंचोदऊ हम का करी थे, एक्कौ करम न छोड़ब, जियत न छोड़ब तोहे हम। अगर खिचड़ी के नाम तू लेहा, पैसवा त हमरे हथवा में बा, ना जाब निकाले हम। हाँ, कहा जिन नहीं खैर नाहीं बाटे तोहार, चुप मारी परा रहा, जौन कहा थे जितना उतने सुने। हाँ, रखा चला। बड़का बहिनी वाला बहन, ओ माई आहन भतार गाड़ो कभो ना कहतिन कि हाँ, हमहू दे देई खिचड़ी। उनकर ननद ना होई, कुल त आधा आधा बाँट लिहिन है। हाँ, खिस्सा, खेत कियारी, बड़का बड़का कुल देख के अच्छा अच्छा ऊँचासे ऊँचासे खेत ले लिहिन है, बड़का बड़का घर ले लिहिन है। खिचड़ी देवे बदे हम बाटी एन मर गइन है, ऐसा ना देबै हमहू। देखी गर्ज परे उनके दे और चाहे जिन दे, का हम एक सब थूके, ओनहु के सब थूके, हम जे थूके उहे ओनहु के थुकवाई, तो ओनहु के थूका, हम ही थोड़ा अकेल बाटी भौजाई, ओ बाटिन भौजाई। हमार भैया खिचड़ी लइके देखा कहिया आवत हन। अब खिचड़ी कई दिन बटबै कि 3-4 दिन और बचा बाटै। हे भगवान, का बताई, सब लेड़ुआ ढूढ़ी खात बा। हमरे समझे में न आवत, हमरे माई और भौजी के, कि खिचड़िया तवन भेजवाए दे, जना जैसे कुछ इनके सभी के समझे में न आवत, काने में तेल नाई के बैठत गई हैं, नाई के भेजवाए दे, सबके घरे खवात बा। हमार रच के एकदम जीव मुरेरत, रच के हमार जीव लागत नाई। भगवान कब लइके आए जाते, हमहू खाई त अपन ढूढ़ी लेड़ुआ दोनों हाथे ले ले। बरबरात हो बहुत बैठ के। कहत है, ऐसे बरबरात है, सोचत है, देखा कहिया हमरे खिचड़ी आवत है। अच्छा, अच्छा, खिचड़ी वाली बात आपो सोचत हो? तब का सोचब ना। हमार मन कहत रहा, इस साल खेत बाटी घरे गाँव में, तो बहिनिया खिचड़ी हम ले जाई। कैसन खिचड़ी? आई है, बड़ा बहिनिया वाला भा, खिचड़ी पहुँचावत है। खिचड़ी मिचड़ी ना जाए, जाना कि नहीं आई, वहीं दे आई। अरे काहे ना खिचड़ी जाए, अगोरे वो जो ना दू ठो बहने हमरे हैं, उन्होंने कही, "मम्मा खिचड़ी लेके आई हैं।" नाहीं, खिचड़ी मिचड़ी नाहीं ले जाए के बाटे, देही, वो बड़ बड़वार हैं, देही। हम खिचड़ी मिचड़ी ना देब। अरे हर साल तो उसमें देत रहे सब मिल के, अगर एक साल दे दे सब सुइयां, देखे छोटकी भौजइयो देस जो ना तो हरे नाम होए ना। नाहीं, हम ना देबै, हमरे वैसे ही नाहीं बाटे कौनो चीज, हम खुदे अगोरत ही नैहरे का, इनका देबै खिचड़ी आई हैं, बड़ी खिचड़ी वाली भई हैं इन्हें। अरे नाहीं बे, कुछ हमरे ससुररिया से आए ना, जौन बढ़िया बढ़िया चीजिया रहे, बहिनिया के दे देवा जाए, उनमें के बांट के आधा। चुपे रहा, इतने कहब जाना, हमरे नैहरवा से आए त हम ना खाब, हमरे मुँह नाहीं बाटे। आई यहाँ बहिनिया के देवे वाला, बड़ा बहिनिया वाला भा। अच्छा, तोहरे नैहर, हमार ससुरार, अच्छा, हमार सार बेचारे बड़ा अच्छा हन, कहथन, "जीजा बदा ई ले चलब, जीजा बदा ऊ ले चलब।" लुआठ, लुआठ। अरे, लइके अइहें, त उही में सोचत ही, आधा जौन हो बहिनिया के दे दी। हम ना देवे देब ना, हमार भैया लइ अइहीं, त हमई बदे लइ अइहीं। तोहरे बहिनिया बदे थोरो लइके अइहीं। आई है, बड़ा बहिनिया वाला भा, हक हिस्सा लेहे हैं दीदी, उही लइ जाए दे, हम ना देबे। चला, अब वो तो हो जात रहत है, काहे गुस्सा ना हो का कुछ? जौन तू बोलत ह बिना मतलब, जब देखा तब बहिनिया लेके उठत बैठत रही, दिन भर बहिनिया, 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 का जाने कितना बहिनिया आत रहत हैं। कब्बे के अपना फैयात हो कि भैया हमरे कब अइहें, कब अइहें, तोहरे ना समझ में आवत, जैसे तोहार जियरा उसे हमरे बहिनिया ना होए। हाँ, अब हाँ कहि देब ना त जर बुताबा, जाना। नहीं, तू कहि दे, का कहे चाहत हऊ? जब तो आवत हिन, हाँ? जब तो अइहीं त तवन 1 किलो के एतना बड़ा के डब्बा लइके अइहीं मिठाई के, ऐठत ऐठत जइहीं, भौजी कोरी, भैया कोरी, हाँ? जात है बड़के भैया कोरी, जात है बड़की भौजी कोरी, त जाए लें खिचड़ी वहीं ना, हमरे ना फेर में, हम ना देबै। अच्छा, ई बतावा, तोहरे भलाई बिदा लइ जाथिन मिठइया उधर दइ देथिन कि बुराई बिदा? डॉक्टर कहे रहा कि अब दिलजनिया के जौन है मिठाई हम भैया खियाए मत। यही नाते हम बम्बई से आवत रहे, कुछ लिया के ना आए तोहे बिदा। हाँ, हाँ। चलिए, आए तब का, तू बहिनिया के पक्ष खिंचबा ना, हमरे बिटिया बेटवा नाई हैं, जैसे हमार बिटिया बेटवा ना खाई, एक्खे मानत है हम ना खाबै, आए तू ना खाता, बिटिया बेटवा ना खातेन हमार। कहे तो बड़ा तोहरे जाला ले, जब होए तब बहिनिया के बड़ी पक्षपाती खींचत है। अच्छा, उ भौजी देहे ना रही का बच्ची? दे रही तोहार भौजी ना, तोहार भौजी जेतना बाइन भगवान उनका बढ़ाए रहइँ, बहुत आगे हैं इन्हें। कहो, एक है, झरन नाई दीन हमरे बिटिया बेटवन के। आई है। ज्यादा खिचड़ी मिचड़ी ना जाए। देखे, गलती भौजी के रहत ना, हमार बहिनिया त नाई करत। तोहार बहिनिया त और जरे में फोरन ना आवत ही। तोहार बहिनिया कम नाई है, जाना। सुना, बहुत आगे हैं। अच्छा, कुछ न ढेर जाए, सोचा थी 3 किलो चूरा ले ली, 2 किलो गट्टा ले ले, और पिटिउरा उटिउरा तोहरे के यहाँ से आग जाए, चार चूल्हा के आग जाए, जाना? देखा, यही बिदा हमार मूड खराब होत तोहरे ऊपर। तोहार मूड खराब होए, आ तोहार मूड बनाए, बिगड़ाए, ओसे हमसे लेना देना नाई बाटे। खिचड़ी न जाए त न जाए, वो दे, हम न देब। अगर न जाए ना? हम नई रीत रिवाज न खोलब ना, हम न देबै। बहिनी के हमरे के यहाँ न जाए ना? नहीं। तोहरो के यहाँ ना खिचड़ी, सारन के मना करब भाई दिन के। कैसे मना करबा? मना करब सारन के। तो हमरे भाई बापे गारंटी ले है खिचड़ी जिन लियावै? जाबा तू मना कइयो बा? तो उन्हों मना कर देबै। तोहर बहिनी खिचड़ी हम न देबै। तब तोहर बहिन जब दुई अक्खी करत ही ना, आए, अच्छा रह जा, अब हम बतावत ही बतिया ना, राखी के आइन, राखी के आइन, तू नाय रह, परदेस रह, जाना? तब हम इनका दुई ठे साड़ी दिया, नाय कहिन कि हाँ, एक आधा किलो मिठवा लइके, मन ओहरिया आइन, 1 किलो मिठवा लइके, इहो नाय कहिन, तबो कि चलिए रे हो, भैया नाय बाटे, भतीजवन के बांध दे रखिया, हाँ, दू ठे मिठवा दे दे, कुछ नाय किन। ओहरिया ऐठत कि लइ आइन, 1 किलो मिठवा दे के आइन, दू ठे सड़िया हम दिहा, तबो दिहा, लइ लिहिन सड़िया, का एक चूर मिठवा दे में फाटत रहा इनकर, ना, हम कुछ न दे। अरे, एक राज वाली बात बताई, गुस्सा तू काहे के? बड़ा तो राज वाली बता। लिया रही ने, 500 रुपया हमरे खतवा में डाले रहीन, कह रहे भौजी के जाई दे दे। समझू कि ना? चुप रहा, तू है झूठ बोलत है। 500 डालें चाहे 1000 डालें, हम खिचड़ी ना देब त ना देब, ना देब। खिचड़ी जाए त जाए त जाए। ना जाए त ना जाए त ना जाए। जवन करे को तू कइ लिहे, ना जाए। बहिनिया के हमरे के यहाँ ना जाए ना? ना जाए खिचड़ी। ना जाए ना? ना जाए। ठीक बाटे, देख हम का हाल करी थे तोहार और तोहरे नैहरे वाले के यहाँ सारन के। देखा, अगर खिचड़ी लेके आए ना हमरे के यहाँ, साल कुल बिगाड़ होइ जाए, न तोहे कभो जाए देब, न उनके सब कभो आए देब। हमहू तोहरे बहिनिया के नैहरे के डीह न देखाई देब। देखत रहा तू, आवे। अच्छा, हाँ। गलती हमार हो, तोहार गलती है? का हमार गलती हो? कब बैठ बैठ के भैया तो कहाँ बाहन भैया, कब अइहैं खिचड़िया लेके? हम आपन नैहर अगोरत हई ना, तोहर काहे फाटता? वो आपन नैहर ना गोरे, हमें ना गोरे। जेके दे हइन ना, जहाँ छहात हिन, बहुत छछात हिन ना, जाए वहीं ले आई। देखे, हमें ना, हमें ना दे या न दे, हमार बहिन हइन, हम देबै। समझ लेहु ना? देबा, बड़ा देनदार भा, बड़का धन्ना सेठ भा ना। ना। कुल तोहरे खाते में पैसा भेजी त हम आपन खाता ना खोलवाए, बताओ, यही बिदा हो, तू नौटंकी करे बिदा तो हैं? केथा बदे दुनिया के मेहर हइन, दुनिया भेजत है, तो हइन नोखे के नाय देता है हमें, समझा? मतलब कमाए कुल तोहरे खाते में रखे जाई, जब हमें कहीं आवे जाए रहे बहिन बिटिया के, तो तू नौटंकी करे। बहिनी बिटिया के यहाँ फालतू पैसा उड़ावे बदे हमरे पैसा ना आइबा, वहीं अपने भौजी के बुलाए ले, पूछ ले। अच्छा। वहीं दे चाहे जिन दे, हम ना दे। बाटा घरे का तू? हाँ, बाटे ही जौन हो गई। अच्छा, अच्छा। तोहार सब कैसे मलकई नहीं है, तो छोटू का अगर जिंदगी में ही है बम्बई कलकत्ता से। का भा हो? अरे का बात तो है ना, मालूम बात है तो देवरान जेठान के। सही मौके पे सब बाटा तू। ई कहत रहे भैया ना, तोहरे भैया के पगार ना आए भा बाटे, जाना? उनकर कई महीना पैसा रुकब, सेठवा देत ना बाटे। आ खिचड़ी देखा एकदम सामने आई गई बाटे। आ ननद रानी ताकत होइहैं कि अब भौजी खिचड़ी पहुँचवइहैं, भौजी खिचड़ी पहुँचवइहैं। ए भैया हो, ऐसन पैसा कौड़ी से हाथ खाली बाटे, ऐसन करा ना कि छोटका कह दे कि लड़को ढूढ़ी बांध दे अच्छी, और ले जाता जौन कि न खिचड़िया पहुँचाई देता। हे देखा, जबनिया सुधार के बोला करा, अच्छे से बोला करा, समझू? जवन कहत हऊ छोटका? हाँ, छोटका, जवन कहत हऊ कि छोटका लड़ुआ ढूढ़ी बांध दे, जना छोटका के पैसा का डार फरत बाटे, आई हऊ है। सुना, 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 तू छोटका मत बान्हू, तू खाते में से पैसा निकाल दे। ए पैसा ना आए बाटे, समझ में? आज कई महीने तू आए के बैठा है घरे, तोहरा रस के होश खबर बाटे है? बम्बईया से कमाए, कमाए तोहरे में डाले जात रहे, डाले जात रहे, ना समझ में आवत बा? का? दिमाग मत खराब करा, जाना कि नाहीं? का तू गरजत हऊ, का पन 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 करत हऊ? पन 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 करत हई। नाहीं, खिचड़िया घुघुरिया साल भर में दे जात है। तो देतू काहे ना? लड़ी ढकेलत हऊ। देतू काहे, लेहे हऊ तो दा। तोहरे देवरानी जेठानी चक्कर में बहिन बेचारी ओगोरत है। का हम लेहे हई हो? हैं? हाँ, दवड़िया आऊ बड़े खन खने, आय, हम नाहीं बोले जानित, बुढ़ऊ का हक हिस्सा लेहे हऊ कि नाहीं लेहे हऊ, आय? अरे हमारी माई, लाजू मरे ढीठू जिए, इनकर हाल तनी सुना। हाँ, वो कहा नाहीं बा, नामी मरे नाम पे, नी मर्द मरे पेट पे, इनकर सुना। कहो हे, आधे हकदार तू नाहीं हऊ, बड़का बड़का खेत बटाई लू, ऊंचे ऊंचे वाला, अब कही? बड़का बड़का घर ले लू। हाँ। अब का तू लेबू जो नंदिन के पूछबू? और बतियाए। और आए गए होए भसड़वा त हमहू कही। कहा तू कही ने? हैं? हमारे इनकर अलगौजी भई रही कि नाहीं भई रही बराबरी पे ने? और बूढ़ा बुढ़ऊ के हिस्सा लाग रहा। काहे कि जब बूढ़ा बुढ़ऊ मर जाई, त तवन बूढ़ा बुढ़ऊ के हिस्सा जे ले, ते बिटियन के देखे, खिचड़ी घुघुरी आने पठाए, हैं? लिहू कि नाहीं लिहू? बांटो वही हिस्सों में से। लेही ना, गलती तोहरे, नैहरे भाग जाऊ, महतारी बाबू तू सेवा करे रहू, उ त उ करे रहन, तू लेबे करिहे उ त। सेवा सत्कार कराई, बुढ़ऊ दे दे रहन हमें। चलिए। हाँ, तब का? नैहरे जब से कुड़ी रहत रहू जब से खेत बराबर ना बटे, तब से हम खिचड़ी मिचड़ी लुआठ देब, ना देब। कुछ न देब। अच्छा, हाँ। तो तू ही खेते के मारी मरी जात हो, खिचड़ी नाहीं देत हो। तब का? बूढ़ा का कुल गहना चोराइ लीन, हम एको गहना पाए? बोले भी तो बहुत मार करत तू बहिनी कोरी से। कहत रही तोसे, वो कवन रड़वा कहत रही है, हाँ? कवन रड़वा कहे रही, गहना गुरिया चोराइ ले, कवन रड़वा कहे रही है? इनकर बहिनिया खुदई कहत रही, उहे हट जाइए, कहत रही, हैं? कि भौजी, बड़की भौजी कुल धाई लिहिन। इनकर बहिनिया खुदई कहे बा। कहाँ बात तुझे कहाँ पहुँचा देत गऊ, बताओ, खिचड़ी वाली बात रही है, तो चलिए मरा मुर्दा उखाड़े इन सबे। इनकर बहिन कहत नहीं, तब तो और अघवाइब हम। हर साल हम ही नून नाई थे उनके छिनरव के, तवन हमें ऐसे कह दीन, हाँ? ऐसे कह देन कि भौजी गहना गुरिया कुल धइ लिहिन, अब तू धरू, वो धरिन, हम का जानी? ए, सुना, और अपने गाँव, अपने गाँव रहने में करू ठीक बा, लेकिन हमरे बहिनी के ऊपर कुछ कहत मत जाऊ, बताइ देते। अपने गाँव को मेरे लोग कहथिन, अपने गाँव को कहथिन, अपने गाँव को मेरे लोग कहथिन। तू ना देखे रहो कि तोहरा की फूटी रही है? हमारा के फूटी ना रही, बूढ़ा के थोर का गहना रहा, लिहू ना है, दूसर केउ लेहेस। तू ना लेहे रहू है? हमें देहे रहू? आय, हम तो नैहरे रहे, बूढ़ा मर गइन, तब तो तू हमें खबर कहवाऊ, तब तो हमें आए। अरे हे रे, आय? तै तो अपन कुल गहना जब जात रहे बिदैया पर तो लेहे गई रहे है। करे हे, हे रे, आय, हमहू अब कहत हई ना। हाँ, करे, जब बुढ़िया मरइ लाग, आय, बुढ़िया गरे में के तै निकारे, गोड़े में के तै निकारे, फेरवा तै निकारे, बाजू तै निकारे, बुढ़िया के तवन रे हो, उ रहा, हाथे में झरकउआ रहा, गोड़े में गोड़हरा रहा, कुल त चोराऊ ना, कुल त लिहू ना। हम ले लिया। लुकलेसनवा कहेस, ममतवा कहेस, के नाय कहेस, सब कहेस, दुनिया कहेस। तोहू नाय रहे हैं, हम तो जना हमें के कहा कि उठाई लेंगे, बिटिया उनकर कुल ले जाए। नहीं, हम नाय बोले। जब ममता आए रहीन, ममता आए रहीन, जब बूढ़ा मरी रहीन, बूढ़ा के खटियो पर से उतारे रहीन ममता, ममता खुदे कहिन कि अरे बड़की दीदी तोहार कुल चैनिया खींच के छोड़ लिहिन, कुल गोड़े गरे में के निकाल लिहिन, पुछाए देई हम बोलाई के। तो काहे तू ना आऊ? का करे काहे ना आऊ? हमें खबर रहा? तू निकारे हो तू उनकर पायल मीना। अरे पगली, गिलटेक पायल पहिरे रहा, गिलटेक मीना पहिरे रहा। जौन माई बीमार भई रही, हसुलिया ते ओके सोनवा के ले रहे, हमने करे हेरा के कहीं ले रहे। ये तोहर भौजी, ये तोहर भौजी कुल चोरावत रही, जानता ना तू। कुल धइल ही ना, ना हन बतियावे हमसे। हाँ, तब का बतियावे आई हन? वो बात नहीं, बात एक जर बोलत अच्छा, तो हमार सुना, तोहार सब कहानी खत्म हो गया हो। मीठ लागत का? तो तोहर का हमें मीठ लागत है? अब ना देब खिचड़ी घुघुरा ना, जब से खेत न बाटे तब से हम कुछ न देब, कुछ न देब। समझो? तोहार सबके रसेदार बनवाई खिचड़ी, खिचड़ा का दे, हऊ देखो खिचड़ी दे, और नहीं ऊपर पर दे खिचड़ी घुघुरी, हम हऊ न देब अब। जाना कि नहीं? दा चाहे जिन दा। तनी लोलार बाटे, एको साल बिटिया बहनिन के ना पूछे। दा चाहे जिन दा। मेहर का बताए और तोहे का बताई, जनो तोहरे सब ई हमसे बतियावा, उनसे का कहा? का कहे? कुछ ना कहे, तू बहुत अच्छी है। अरे कंचनवा, कंचनवा बहुत हरामी है, खोई कटावा, कोढ़िया। हाँ, ई बहुत आगे हवे। मने दुनिया अपने मेहरी कोरी से बोलत है, ए मर जात हन भौजाई कोरी से बोलत हन, कंचो दाऊ। देखू नहीं भौजाई ये कहा करत हन। करबे करत हन, तबे न तू चासे बाटू। ए छोटकू, अब हम तोहरे ऊपर बात दा चाहे जिन दा, ऐसा हमरे पैसा कौड़ी ना आइबा, ऐसे करा, सुना, सुना, बात हमार बात सुना। कहा? ना तोहरे तरफ से, ना इनकी तरफ से। कुछ नहीं। सुना, पहले बात हमार सुना। खिचड़ी ना जाए। समझू ना? तू एक अपने कान में बेचे, एक अपने में बेचे। हम खिचड़ी पहुँचाए ले। हमरे भाई के दिया हुआ, हम ना बेचब। ये बेचे। चल, हाँ, तोहार भाई दे हैं। ये बेचे। रह के कहो, तो हम मेहरी के मुँह देख के मेहरी ओर बतिया था, एतना दिन हम देहे, तब ते ना कनवा निकुरवा के बेचवाया है। आज एक साल खिचड़ी छोड़ दे, काने निकुरे में बेचवाया है। हम बतावा, पहली बार हम देश परदेश से आए हैं कि चलब, उठा खिचड़ी मनाई जाए, तोहार सब नौटंकी, हमें तब परेशान कइ दिए बा भैया, गाँव सुना पहले, जब सब दिना दिहिन, त आज कवन तिताई आइ गई? सब दिना त बड़की भौजी बड़ी नगद दिहिन। आज कौन मीठा? आधा आधा बटाइ के लूत हम ही दे दे है का? सब दिन उन्हीं दी है। तू खेतवा बांटे, खेतवा बांटे, हम देब। ना दे खेतवा बांटे। खेतवा बूढ़ा बुढ़ऊ हमें दे हन। खेत बतवाओ चली हो। त बूढ़ा बुढ़ऊ दे हन, त बूढ़ा बुढ़ऊ के बिटिया के तू पूछा, आना पठवा दल। त मिठाइयो जिन लेवा करा ना, जौन मुँह बाय रहा, तुम ननद मिठाई लेके आवे। अच्छा, हाँ, हमें दे, याद आ गया। गलती कुल एकरा ही ना, तोहरा गलती है। माल इके बीमारी में न मिठाई खात, हमें लड़कन के को एक तो दे रही ने पूछा। आ राखी काहे रही, कुल मिठाई खाई लिहिन, गला पकाई लिहिन। दिहिन? अरे का एको दिहिन? अरे चुप रहा तू, तू का झूठ बोला? हमके बताए से। दाऊ तू गलती करा तू ना कि लड़कन के हाथ में मिठाई धई दे। तै जैसे तै वैसे, जैसे मेहर वैसे भतार। तनिक मुहे लागे बेकार। हम तो कहत है, हे भगवान। दे चाहे जिन दे, हम हाँ, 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 जा, जा, ना देबै, ना देबै। हे भगवान, जे झूठ बोले, हमार बेटवा भतार तू उठाए ले जा, चार के काने हरियर बाप। आय, हम झूठ न बोले, न झूठ जानी, हम खिचड़ी ना देबै। भाई, बाप उठाए ले जाए, भतारे काहे के उठाए ले जाते पगली? हम बताओ, हम करे, त हमें कह दी थे। भाई बापे के रिश्ता बहुत पवित्र होत है, जाना? बेटवा भतारे के रिश्ता कुछ दरकचदार होत है। ए बदे हमार बेटवा भतार तू उठाए ले जा। हम झूठ ना बोली। है कुल तुम पहने चमकत हो, हमरे देन हो। हाँ, चला। उठा लेंगे तो तोहार भाई आई तोहे रखे। चली हो, भाई बहुत तो बोल लिया बिट्टू के पापा, समझा? अब चुपे रहा। बहुत सर, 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 एकरे पता न कौने मोहे समाज बताओ, कह दो, हमार, का कहते रे, जमाई भतार उठाए लइहे? हम तो कहत है भगवान, अबो से उठाए ले जा हमार जमाई भतार तू, हमें न चाहे जा, हमार नंदियो को उठाए ले जा, हाँ, खिचड़ी न देवे पड़े, मरई जा, हम जात है। ये आजकल के मेहरारू।